देखी थे, देखी बाद तुमका बताई थे। चल, नंबर बस में बैठा है, ये देखा, जाते ही धीरे धीरे बस में बैठ के सब जने, ये देखा। अरे, ये देखा भाई साहब, वो देखा, ये अपने बगल है। ठीक है, मिले के बाद बात करी थे। थिएटर पहुँचे ना, थिएटर सामने बैठ। या भैया देखा, मेरे थिएटर के लगभग सामने एकदम खड़ा है, अब अंदर जाए वाला है। देखो, बाहर पिक्चर चल, पोस्टर वोस्टर लगा हुआ है, देखा। देखा थे कहाँ, कैसे देख जाते, हम देखे ना। ये सब पहले जाए वाले हो, विजिटर हो या पहला विजिटर है, या पहला विजिटर है। या पहला विजिटर है जी, आओ तो पहले जाए देखें। हाँ, विजिटर है। पहला विजिटर है। हाँ, देखा, आई गए, देखा लो यार। बहुत अच्छा थिएटर बा काफी। अब हमारे सब अंदर जाए, थोड़ा टाइम होत बा, अंदर जाए तो अंदर जाए फिर देखी थे। पहली बार आए हैं मूवी देखे, कैसे लागल? अबे देखी तब बताई कैसे लागल बा। अरे बाकी बहरवा देखे में कैसे लागल? बहरवा अच्छा लागत बा देखे में। ये ऐसे एक बिल्डिंग में मुँह रहा मिल जात। ये बिल्डिंग में ऑफिस रहत है। तो देखा भैया, सजने आई याद के है, यहाँ एकदम बैठा है, हम बैठा है, भाभी हैं, वहाँ माधव हैं, वहाँ पीछे भैया बैठा है और वहाँ देखा स्क्रीन चालू बा, बिल्कुल थिएटर के अंदर है। अभी हमारे सब बहुत पहले आ चुका है, नहीं जानता हमारे सब बड़ी जल्दी में आई थे। तो हम वाले आवत हैं, पब्लिक आए, अभी मूवी टाइम हम काफ़ी, मतलब मूवी स्टार्ट हम समय बाटे। तो बाहर ही। हाँ, अभी 10, मतलब आधा घंटा के लगभग 15 मिनट के समय बा, तो हमरा सबके तब तक कैसे खावा खावा जाए, जनता है, पैसा दिन भर पूरा वसूल जाते हैं। भैया पानी पियत हैं। यूपी वाले जानता है, पैसा रहा तो भैया दे है तो पूरा वसूल, पूरी ऐसी खवा खाई भी ना जात थोड़ो। हो भैया। देखा भैया हंसता है, माधव है। चला, पिक्चर स्टार्ट होता है, उसका देखा, देखा, फिर स्क्रीन में अभी पब्लिक आए ना है, लेकिन कुछ कुछ जने आए हैं, बैठा है। वह देखा, वह पब्लिक का है, मतलब, अभी उसके पीछे सीट खाली है, बहुत कंफर्टेबल सीट ले, ठीक है। जय श्री राम, अब मिलते हैं, भारत माता की जय। वीडियो में एकदम गोड़ देखा। गोड़ पिरात बा, काव करी, चल के आए, बहुत तेज थक गए। अभी हमार भैया हम तो ना था भाई। तोरा मिजी भैया? बस कर। ये देखो पिक्चर में दूसरे मूवी के प्रचार आवे शुरू होई बा, देख ले जा। जान से भी ज्यादा मुझे एक एक की चीख सुननी है। इंसानियत के नाते मैं इंसानियत का साथ दूंगा। ये रउडिया ना कौन है? ये वायलेंस नहीं है भाग्य। This is called self defense. Annaiah ने मुझको अपना सरनेम दिया है गुंडा मैनेनी, और मैनेनी के पहले आता है गुंडा। गुंडा। भैया, भैया, चालू हो गया थिएटर में। अगर लेकिन जब किसी नॉन वायलेंट भैया, देखा, पिक्चर देख के सब जने उठा थे यार। पिक्चर देख के देखा है, उठा थे। आराम से उठिए, तब निकला था पब्लिक। ये देखा सब मूवी एंड हो गया, हमारे सब निकला थे। सब निकले वाला है, ये देखा। या।